अरे साहेब। हाँ? इतना बढ़ गया धंधा? अरे साहेब, 1000 रुपया किलो? हाँ भाई। अरे, तो बहुत इनकम है तब तो भाई। अरे साहेब, पुरान कपड़ा के खरीदे? कौन कंपनी है, सब नया लेती, तू कहता पुरान बिचाता है। हम लीथे यार, तोका समझावत है। जानत हा गाँव वाले, ई जौन आप सब कपड़ा पहिनत ही, एका आप सब बहा देत ही, हम वही के बिजनेस करी थे। आप सबसे ई पुरान कपड़ा हम लइके जाई थे, एका बढ़िया धुलाई उलाई कराई के, एमा थोड़ा पॉलिश वॉलिश मराई के, एका हम देश विदेश भेज दी थे। आजकल देखत होबे शहर शहरात में आधा से ज्यादा फाट कपड़ा पहिनब आदमी पसंद करता है, ओकर डिमांड ज्यादा है। अभी पुरान कपड़ा के ही हम सब डिजाइन करवा दी थे, एका कटवा दी थे और ओका फटा पैंट या कैसे भी जौन शर्ट कपड़ा रहे, ओका फाट डिजाइन में बनवा दी थे और उहे चीज आजकल मार्केट में ज्यादा बिचाती है। हमसे बड़ा फ्रॉडी है ना, ई गौना में, ई एरिया में, ई 12 गौना में हमसे बड़ा केहू नहीं है। का बात करे यार, हम तो जानते हैं हम ही नहीं सबसे बड़ा, हम तो बहुत बड़ा फ्रॉडिया है। का का कइ देबे, तोका पता नहीं है कुछ। अरे तू सब का जाना यार, जौन फ्रॉडिया हम भाई बहुत बड़ा बड़ा काम करके छोड़ दे। कौन ऐसे काम करे है जौन तू सबसे बड़ा फ्रॉडिया है यार? जानता है, 2 किलो दूध भैंसी के लगाई था, हमार 12-13 लीटर पानी डाल दी था। ओकरे बाद वही मारा रोटो मिला के कुल बजरिया में बेच दी था। आज ताई केउ भनक नहीं पाई समय। कौन फर्राटा से लेके आ? हम नया नया कपड़ा पहन के शादी ब्याह में जाई था, और वो कपड़ा लाई था, ऑनलाइन से मंगवाई था, और पहन के जाई था आराम से, और ओका आज तो वापस कइ के, ठीक घड़ी कइ के वापस कइ दी था। ये कोनो फ्रॉड आटे? गाँव देश वाले चूतिया बनावत है बस, और कोनो फ्रॉड व्रॉड आ ना। तू ये कोनो फ्रॉड करे है? हम भैंस लाइत खरीद के, ओका खूब नमक पानी पियाए के, फुलवाए के रखे रहे, तो ओकर बाद जाई मेला में लेके कही तो गाभिन आए, ओका बेच दाई है। मान गए भाई पन्ना लाल, मान गए। इहो ऐसी बड़ा फ्रॉड तो है ये नहीं ना। अब बेचारा उला ये जनम भर से धरे रहे, बच्चे न दे कबो। थोड़ा आवा चली घरे, ये राज काज आटे, इसे दुनिया में भाग रहे, चला आवा चली घरे। हाँ, चला आवा चली। हाँ, चला, चला, चला। चल। चल। हाँ यार, जल्दी जल्दी चली, कुछ काम करे के है। अरे यार मालिक, मालिक। हाँ। इतनी मस्त बढ़िया फैक्ट्री खुली है, देखा। अरे यार चंपक यार, तू जहाँ देखा था तनिको अच्छा बना कुछ ना, तुम्हारा तो दिमाग चाटा है। तू टेंशन काहे लेता? तू बिजनेसवा में हवा बढ़िया साथ देत रहा एकदम, जैसे चीनी और चाय पत्ती होत हो, वैसने साथ द्या। साला ऐसी बढ़िया यार फैक्ट्री आपन खुद स्वयं खोलब यार। हाँ? चंपक, तू फोकट के काम करे से अच्छा ना है, चलाओ, चला यार, ये सब दिन देखा, बिजनेस पे अपने ध्यान दीन जाए पहले यार। अरे गाँव वाले, हम आपका प्रणाम लागत है। अरे लागा, लागा, प्रणाम लागा। अरे यार चंपक, गाँव वाले यार कैसे है यार, देखा था इनका प्रणाम लागत है, तब यार कहा था हाँ हाँ प्रणाम लागा। अरे मालिक, गाँव देहात के आदमी है सबे, फिर प्रणाम लाग जाए। सही कहा था यार, प्रणाम गाँव वाले। अरे प्रणाम, प्रणाम। अरे यार गाँव वाले, जानता, हम आपके गाँव में आए हैं एक ठे बिजनेस करे, और हेन आपके तिरहवा पर खेतवा के लगा, वहीं हमारे ऑफिस है खुला है, मालूम है कि नहीं? हाँ, नहीं मालूम है? ठीक है भाई, हेन बता दिए आपका। और हम पुरान कपड़ा के व्यापार करते हैं, मतलब खरीदते हैं, ओमा 1000 रुपये किलो हम खरीदबे कपड़ा। अरे साहेब। हाँ? इतना बढ़ गया धंधा? अरे साहेब, 1000 रुपया किलो? हाँ भाई। अरे, तो बहुत इनकम है तब तो भाई। अरे साहेब, पुरान कपड़ा के खरीदे? कौन कंपनी है, सब नया लेती, तू कहता पुरान बिचाता है। हम लीथे यार, तोका समझावत है। जानता है गाँव वाले, जौन आप सब कपड़ा पहिनत ही, एका आप सब बहा देत ही, हम वही के बिजनेस करी थे। आप सबसे ही पुरान कपड़ा हम लइके जाई थे, एका बढ़िया धुलाई उलाई कराई के, एमा थोड़ा पॉलिश वॉलिश मराई के, एका हम देश विदेश भेज दी थे। आजकल देखत होबे शहर शहरात में आधा से ज्यादा फाट कपड़ा पहिनब आदमी पसंद करता है, ओकर डिमांड ज्यादा है। अभी पुरान कपड़ा के ही हम सब डिजाइन करवा दी थे, एका कटवा दी थे और ओका फटा पैंट या कैसे भी जौन शर्ट कपड़ा रहे, ओका फाट डिजाइन में बनवा दी थे। और उहे चीज आजकल मार्केट में ज्यादा बिकाती है। यही के हम व्यापार करी थे, आप सबसे खरीद के हम बाहर सेल करी थे। ठीक है साहेब, हम आपके ऑफिस में कपड़ा लेके आवत है। ठीक, ठीक। हाँ, बहुत लेके आओ भाई। जाते लेके। ठीक है, ठीक है, ठीक है। जा, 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 जा। चला हो, चला, चला। आ यार मुंशी यार, जल्दी फटाफट यार, काम बहुत लापरवाही का, पहले से ही पोंछ पाछ के सब रख दे के चाही। अब जानता, अब बात फैलाए दिन गया है। अब गांव वाले जान ला, 1000 रुपया के नाम सुने है ना, पूरा सब बेचे अइहैं। अब अपन बिजनेस बहुत तेज चले, अगर प्रॉफिट भय तो जान ला, यही गांव में जमा दिन जे डेरा, फैक्ट्री में माल भेजा जाए धकाधक। और का, प्रचार तो कइ ली नहीं, अब गांव वाले अउबे करिहैं। हाँ। हमार तो भाई 10 किलो से कम नहीं ना। कहा 10 किलो वहाँ? हाँ भाई। हम तो अपने भौजी के साया, धोतिया ओतिया सब चोराए के भर लिए। हमहू कथरी चीर चार के सब भरे। भर ली, सब उठा ली। हाँ, हमहू खूब डाल ली। गरुआत बहुत है। चला, जौन है, सब बेच देवे दे। हाँ, बहुत वजन है हमारे भाई, वजन बहुत है। अब मजा आ गया, अच्छा पैसा से बिचातो है। हाँ, हाँ। हाँ। मुंशी? देखात तो है यार। हाँ, हाँ। अरे, देखात है। खड़ा हो, सही से खड़ा हो। आज बोहनी के दिन है, सही से खड़ा हो, आवे दे। मुर्गा आवत है यार। बैठा हो, बैठो। आओ भैया, आओ पहले। जावा हुआ मुंशी है, तौलवावा जा। आवा गाँव वाले, आवा। तराजू पर रखा पहले। साहब, 20 किलो बा। मालिक, रामलाल के 20 किलो है। 20 किलो? हाँ। ठीक है, भेजा। जाओ, जाओ। रामलाल नाम है? हाँ, हाँ। 20 किलो रहा? 20 किलो। और ऐसे लेके आया रामलाल, आ दोबारा। हाँ, हाँ। हाँ। बोलो, उठा लाओ। ला, 20,000 रुपये भाई, 20 किलो के। ठीक है, 1000 के भाव। हाँ, जा। आओ, दूसर के जने। जा, तौलवाओ हो कांटा पर। जा, होता है नंबर। आओ, आओ मुंशी, देखा कितना है। धरा, धरा, तराजू धरा। 25 किलो आवत है। मालिक, हाँ, मुंशी। गजाधर के 25 किलो है। गजाधर 25 किलो है? हाँ। भेजा। जाओ, जा। यार, काफी कपड़ा इन्हन यार लइके आए, पता नहीं डाका त नहीं डाल देन। कितना है वो? 25 किलो। 25 किलो? ठीक है। ऐसने बिजनेस हमार बढ़ावत रहा, आपो सबका काम होइ जाए, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। है ना? 25,000 रुपया है। और का नाम रहता है? गजाधर। गजाधर? ठीक है गजाधर भाई, जा। क्या देखा, तौलो फटाक से। ले तौला मुंशी। धरा तराजुआ पे। 19 किलो आता है। मालिक। हाँ। आकाश के 19 किलो है। 19 किलो? हाँ। भेजा, भेजा। जा। 19 किलो आ भैया? हाँ, हाँ। ठीक है। ले, 19,000 है, हाँ? ठीक। और तई ध्यान दे यार, कपड़वा लाए जाए, तोहरे सबके प्रॉफिट है। ठीक मालिक। हाँ, ठीक, ठीक। हाँ। का नाम ना बताए रहे? आकाश। आकाश? ठीक है, जाए। ठीक। कपड़ा का अच्छा बिजनेस I गया है, पैसा अच्छा मिलत है। एक भैंस और न हो जाए ले, साले का खरीद के लाइ के आराम से पालब भैंस। एक आध पड़िया दे और लावे वाला ही, और आउर कपड़ा सपड़ा जो पाउब हम बेच बाच के और लाउब। जयराम काका। जयराम, जयराम भैया। बढ़िया है? अरे खूब मजे में ही भाई। अरे यार काका यार, एक ठे गुप्त के बात यार, आओ पहले बैठी तो बताई, आओ। आओ। चला। आओ। बैठा, बैठा। कहूँ से बताया जिन। नाही। हाँ? नाही। जानता है? हाँ। कपड़वा जौन तू सब बेचे ह कल्हिया, हमरे लगा 1000 रुपया में रहा। हाँ। अब कपड़वा का दमवा होइ गया है बढ़। हाँ। कपड़वा अब 2000 रुपया किलो बिचात है। ओहो। लेकिन भाई देखा, ई ज्यादा जिन फैलाया बात। रही बात तोहरेन गाँव के ऑफरो है और तोहरेन गाँव में बेचतो वही, ठीक है। हाँ। और बढ़िया बताए दे, जौन तीनों जने आए रहा, अपन बताए दे उनसे। हाँ, हाँ, ठीक है, बताओ भाई, बताओ। 1 किलो पीछे 2000 रुपये मिले। हाँ। और भाई हमार धंधो बहुत डाउन होइ गया है यार, तू सब औतो नहीं है खुद आई। अरे अब आओ, आओ। हाँ? मांगोगी तो आओ। हाँ, तो ठीक है। हाँ। और आया, हम चलते हैं अपने हुआँ गोदाम पर। चला, चला। कपड़ा जुहाई के आपन लेके आया। चला, चला। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। जात है हमहू, पुरान कपड़ा सपड़ा जौन है सब बटोर बटार के सारे के लइ जाके बेच ले हमहू। जात है हमहू। हे विकास भाई, आज सेठ आवा रहे ने, अब कपड़ा होइ गया महंग, 2000 रुपया किलो। अब चला बेचत जा धड़धड़ाई के। 2000 रुपये? इतना महंगाई है? अब तो हमरो कपड़वो नहीं ने यार। चला तई भाभी घर के जौन फैलावा रहे सब चोरा के बेच दे के हमका देखत है। भाभी तो बड़ा कपड़ा फैलाए हैं। हमका का, हम बोरी में लाइके भर के जाई बेच दी। अल्लाह भाई, महंगा गया है कपड़ा, अब बेच ली करके लहान से, हाँ, काम बन जाए। पैसा और हो गया है, महंगा गया है, अब बेच सब कपड़ा। तब फिर देखी तो और कपड़ा पा गई तो दो चार ठे तो कर ली। देखी तो बूढ़ा कपड़वा और है। रामलाल चोराए रखे हैं भर भर के, लावा हमें कल एक भाग ये पता चलता 2000 रुपये किलो बिचाता है। चलिए अपन। अरे हमार कपड़वा के रही उठा, ये कौन हमार कपड़वा लेके भाग गए? ये महंगाई जाए, यही की लालच में गाँव वाले होइ गए बेईमान, हमार कपड़ा लेके भाग गए। बताओ, कल कहीं देखी दुइ चार ठे और पा जाई को तो। रामलाल भैया कपड़वा रखे रहे ने भर के, सब चोरा ले चल रही है, बेच के मनई बन जात, 40-50 हजार तो पाइन जा भाई, 20-25 किलो तो होबे करे, इतना काफी है। बेच जब चल रही आराम से ऐश करत जाब, कतौ घूमत टहरब। पता ले, सहेज के सब काहे कि 2000 में होई, यहाँ पे कहू आए नहीं। सेठ, कपड़वा लाए ही, ले लो। आई गए हो? हाँ। अरे जा, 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 मुंशी यहाँ अंदर जा, जा। आओ हो मुंशी, देखा। धरा, धरा, धरा पिरजुआ पे। देखी तो। 33 किलो आता है। मालिक। हाँ। गजाधर के 33 किलो है। 33 किलो? हाँ। भेजा, भेजा। जाओ, जा। देखा मालिक, केहू से बताया उताया जिन, आज गजोधर कपड़ा लेके दे। अरे यार, हमसे का पड़ी है यार, हमसे खाली कपड़ा से मतलब है। अब हमसे ऐसे नहीं मतलब है, कहूँ बतावे के जरूरत हमका ना आया है। कितना रहा? 33 किलो। 33 किलो। ला, 66,000 है। कम नहीं है? अरे यार, गिन ल्या। चला, बराबर आ जा। बराबर है, हाँ, जा। बताओ ले, आज कहू एक्के मुर्गा आइस खाली। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते यार। लाए तो वहाँ यार, आज बहुत कम पाया, कैसे यार? अरे मालिक, वो पहनने बेचे रहे। हाँ। बाकी जो रहा लेके आवत या घर से। हाँ, चला। अच्छा कपड़ा पैदा करे। चला ठीक है, हो जैसे आ जा, देखा जा, तौला दे। ले आओ मुंशी, तौला हमारे। हाँ। आकाश के 11 किलो है। ठीक है, ठीक है, भेजा। अबकी बहुत कम लाया भाई। अरे यार मालिक, बताए नहीं होता। अबकी तोका कमाए ले रहा, 2000 रुपये किलो में जात रहा दवाई के। हैं? ले, 22,000। और यार, पहले से बिजनेसवा हमार ढेर डाउन होइ गया है यार। अब जान ले, आदमी यार कम आवत है यार, लागत है हमका हियाँ से लेके जाए के पड़े। अब देखा भाई, तोरे जैसे समझ में आवे। हाँ यार। चला, चल, चल। तो दुई मुर्गा आए, तेरा कौन बिजनेस चले यार? हमार तो सब उखाड़ ले गए, कपड़ा। अरे, यार, हाँ? ई का हुआ यार, लेके आया? अब हमार चोरा रहे, ये कुछ बचा था, अपन हम कहे, ये बेची क्या ठीक थी यार। ये तो यार, कतस लागत है, बहावा रहा था यार। बहावा नहीं रहा भैया, घर में जा रहा, दीवार गिरी, वही दबा रहा। हाँ। हाँ। अरे देखे यार, एमा छगुनवा घूमत है, क्या देख लेकिन जाए। हाँ। ला देखा, कौनो मुंशी का यार। ले मुंशी तौला भाई हमार। ई का वाला आया यार, दू ठो? चड्ढी यार, ये बची रही और सब चुरा ले गए तुम्हारे। लावा। 1 किलो है तो मालिक। हाँ भैया। रामलाल के 1 किलो है बस। का हो? भेजा। जा। ये कौन धंधा इसने होए हमारे? 1 किलो, आधा किलो आई ये बात। का करी, ये चड्ढिया बच्ची थी, लेके चला आए थे। ओए। पैसा की जरूरत नहीं है। आगे पाछे तो नहीं आओ, हाँ? ना जी, नहीं। हाँ, यार, नहीं तो ये हाथ पाथ के ना होवे लगा होगा क्या? अब पेट नहीं भरत हमारा। हाँ? चला यार, लेकिन यार, थोड़ा अच्छा कपड़ा ला कर यार। का करी, सब हमार चोरा ले गए सब। पुरान का मतलब आज नहीं धर है। रहे, काज कौन उठा ले गवा। है। वो चड्ढी फिर पाए है, वे हाल, लाए। चला, जो रहा सब ठीक है। चला, दे जा। चला जा फिर। जा। हमरे भाभी कपड़वा रखे रहे, उन्हों चुराए के सब बेच दिन। अगर गाँव में इतना बढ़िया रहे प्रॉफिट तो हम तो करोड़पति बन जाए। और का भाई? अरे दीदी, हाँ, और बताओ। जानता है? हाँ? हमरे मालिक दोनों कतौ बहिले हाँ? और कपड़वा दोनों ना महंगा हो गया है। कितना हो? पहले रहल 2000 में, अब हो गया 5000 में। 5000? और का? तो का करी यार, हमारे पास तो कपड़ो नहीं है, कैसे हम रुपए और तो? जानता है? हमरे गोदमिया में ना, चुपके से तोका हम 4000 में बेच दी। कल कल आया ना, मालिक से हमके 5000 में बेच दे। चला ठीक है। हाँ। चला फिर हम चलते ही आया। चला ठीक है। बतावा, रावण काहे ना मार उठे? अबे मालिक गा हैं इनके कतो, अबे हियाँ बाटे, हियाँ है, बतावा ता। अब घर के बेधी लंका उकरे, ऐसे उकरत है। चला हमसे का लेन देन है, जा हम बढ़िया बेचे वापस। मालिक तो चला गए, अब कुर्सी ऑफिस सब हमरे बा। अरे जय राम। नमस्कार मुंशी। जय राम, जय राम भैया। और वो मुंशी, टोपी ओपी ऑफिस में सबका जिया ले, सेठ कहाँ गए? तोहसे कपड़ा खरीदे से मतलब है कि सेठ से? सेठ कहाँ गए, सेठ कहाँ गए? अब इतना बड़वाड़े के मतलब कि अंदर में काम करता है तू, अब थोड़ा बहुत तो घमंड रहबे करे भैया। सब बात छोड़ा, पहले ये बताओ कि कितना कितना कपड़ा ले भाई, हमरे मालिक 5 बजे आ जाएंगे। भाई, हमरे ज्यादा पैसा नहीं ना, हिसाब से कपड़ा ले, 20 किलो हमका दे दिया। हाँ, उहे 15-20 किलो लेबे, हमरो ज्यादा 20 किलो हम पैसा दे देती आप। हला, 20 किलो हमका दे दे। अब तू कितना लेता है? हमहू उहे ले 15-20 किलो, ज्यादा हम लोग ज्यादा नहीं। और कुछ पैसा तो घरे काम आ है। अच्छा। अरे मोहन भाई साहब, हमको ज्यादा चाहिए यार, 1 लाख का दे दे, ये हमारे इतना बाटे पैसा बचा रहा नहीं देते रहे। और घरे लाए मेहरारू से लेके 10-20 हजार दे दे हमका ज्यादा। ठीक है। हाँ, 50 किलो दे दे। लंबा से गुलाब आवत जाए। हाँ, हाँ। हाँ। Oh no! Wow! हाँ मुंशी। चला, हम मालिक घरे जितने धंधा नहीं करे रहे, ओसे ज्यादा तो मिल गए। उन्हन तो खरीद के चला गए। चला, अब सब कुछ बटोर के धरी। चला। चला हो जानता है। हाँ। अगर ई बिचाय के जाला करोड़पति हाँ, होई। हाँ, हैं? आराम से भाई, फिर का? हाँ। पैसा अच्छा कमा ले होई की। चला, जान ले एकदम राजा के नाहीं रहवा जाए। जाए। हम यार 50-60 हजार पाए रहे, मेरा गहना उहना बेच दे। लेकिन आए हम तो 1 लाख के चलते मार लेंगे। का हो? हाँ? शिवा, अरे देखात ना है। हाँ यार, हमारे तो यार जान को तो पैसा नहीं है। मुंशी? हाँ, भाई, हम। ओ, तो चापल हो गया यार, मामला। कहाँ गए हो? नाश हो गया यार, सब पैसो वही तो यार। का बताई, हमका लगा था। चला गया यार, भाग गया, का को तो यार। चोर आ गया, हमका लगा था, लूट ले गया। अरे यार, तू तो सबसे बहुत बड़ा होशियार बनत रहा, तो आप अब लूट के चला गया, मुंशी का बेवकूफ बनाई के। तो ये तो आप लागत आई तो सरवा विदेशी चोर निकल गया हो। हाँ, तो वो भाग गया यार। हम आओ यार, सब कुछ बेच वेच के लेके आ रहे हैं, पैसा कौड़ी जो रहने, हाँ, बर्बाद हो गए। अरे मोरे चला भाई। भैया, अब का करत जाबे? का करबे, बैठ के रोवा। अब का की है? तुही हमको बताया है कि चला विकास भाई को मिला था। भाई, कहे तो, लेकिन लूट जाई के पार। चला मुंशी का घेरा जाए, मिल जाए सारे गाँव में घेरे का? बात नहीं होते, सारे मर गए। चला। हाँ, चला, मारा जाए ओका। अब मारा कहीं है, नहीं बताए ना, नहीं तो हम तो वहाँ बढ़िया बैठे रहे यार, शाम को। चला हेरा जाए मुंशी कहाँ गए ना, ज्यादा चला भाई, पता लगाओ, पता लगाओ। हाँ, हेरबे अब सारे। चला, पता करी। बोरियो लाई लेके मिल जाए, बेच दे है।